हाँ यार, तमाम मुड़खैरी भै यार, तो टेंशन पर टेंशन साला। कौनो मलवो नाहीं फोन ओन करत ही। जैसे पेट्रोलवा के भाव बढ़ा, वैसे मलवन का भाव बढ़ गया भैया, ऐसा ही। अबे बढ़ता जवानी जैसे भाव पेट्रोल के। नमस्कार, नमस्कार। और भैया, का हाल चाल है? अरे, पेट्रोल का भाव तो बढ़ा है। पेट्रोल का भाव तो बढ़ा है, का करे तू हियाँ तो बैठ के अकेले? गए ना यार, परसों यहाँ तेल डलान गाड़ी में ही है। हाँ। 102 रुपया लीटर तेल होइ गया, कुछ पैसा। अरे, तब कहन ना सदिया करे और आ कहन ना कि ले लो स्प्लेंडर प्रो, तब ले लियो रहा बुलेट, तेल भराओ जब औकतिये ना है, तब ले लियो रहा बुलेट, अब भराओ तेल। तब यार, अरे बुलेटो इतना महंगाई में सोचो, हमें सब छोटवार गाड़ी में नहीं डलाए पाओ जाते, तो बुलेटो में कैसे डलाए, वो ही बताओ हमें। बुलेटवा ले लेन ना कि जहाँ जात तहाँ ना होई, भाव बना रही। तब भाव बनाओ पैसा है, जब तेल भरावे पैसा ना है, तब भाव कैसे बनी? एक ठो ले लेना साइकिल भैया, पुरान पुरान कबाड़े में से। अच्छा। अहमद भट्ठवा। वो चलाई थे। लेकिन तोका हम कहेन ना यार, गाड़ी वाड़ी ना लियो यार बड़ा, ठीक है? छोट मोट गाड़ी ले लो और पैसा ले लो ना, तब तो कहो भैया बुलेट लेबे। बुढ़ऊ तो अपने लड़ गया रहा कि बुलेटवा ना लेबे तो सदिये ना करबे। हाँ, सही कहा। तो पछताओ है। और यार, बताओ। तू चैन मिला रहा, बेचुआ दे यार ससुरा दिए। बुढ़ऊ दिन। मेहररुआ तार पियल माठा कइ दी तुम्हें। अरे यार, कुछ ना होई। कुछ ना होई, पटक के मारी, घर निकाल पाल दी चैन उन बेचबो तू। अरे, खर्चा पानी ना है तो काव का करी? खर्चा पानी ना है तो काव चैन होई तो अपन बेच देबो? अरे नाही, जेबी में ना रहा कुछ ऐसा। हम तो सोचे थे कहूँ ऐसा दिन ना आ जाए कटोरा पकड़ ले पर। अब ऐसे आइन जाई अब बताओ, पेट्रोल इतना महंगाई है। कुल चीज की महंगाई है, पेट्रोल ना, हर चीज के महंगाई हो जाए। जैसे पेट्रोल भौवा नहीं बाढ़त है यार, हाँ। सब मलौन का भाव बाढ़ी है। तो बाढ़ी भैया। कौनो फोन ही नहीं करत ही। ना करिए, जब रिचार्ज कहा तो ये डलाओ। जब तक रिचार्ज डलेबो, जब तक बतवइया। जैसे रिचार्ज नहीं डलाओ, हाँ, ये तो है बस भैया, बंद। ये तो है। लेकिन यार, हम खुदे करवा ले रहन केहू केहू से। तो? हाँ, हाँ। तो का हम तो कराई थे, हमार कुल सब करत है रिचार्ज। लेकिन ये जितना माल फंसा है, कुल हमार रिचार्ज करत ही, खर्चा दिए थी, रिचार्ज करवावत ही। एक जन के क्या ना जानता कौन में? कौन में? चाउर बेच देना एक बार। चाउर बेचे रहा, हम एक और आइडिया। जाना तो कि नहीं? का? एक हम आइडिया लगाई थे। कौन आइडिया? इंस्टाग्राम जो ना है, हाँ। इंस्टाग्राम पर लड़किन के आईडी बनाई थे। अच्छा। वही पर सबसे चैटिंग करी थे, प्यार से बतवाई थे, रिचार्ज उचार्ज करवाई ली थे। बे? कसम से भाई। अच्छा। पागल है मेरा, इतना प्यार से बतुए भाई कि एकदम पट जाते एकदम से। हाँ। वही रिचार्ज उचार्ज कराई ली थे। ई तो तार बढ़िया है यार। बहुत बढ़िया है। हमहू बनाई ली आज। बनाओ इंस्टाग्राम पर आईडी, कुल लड़की के नाम के फोटो लगाओ, लड़किन के फोटो अपलोड करो। अच्छा। बढ़िया बढ़िया जबरदस्त हॉट सीन। हाँ। अब वही देख के देखा तो कितना जने वही है। ये मर मिट जाता है। मर मिट जाते कि प्यार से हाय लिख दो, हाय बेबी कैसी हो। अरे कसम से जुड़ते रिचार्ज में डलवाए लेता है। अपने मालवा बैसिया मंगाए लेता है, वही बैसिया भेज देता है। माही पांडे के नाम से क्यों बना रहा है यार, रिचार्ज मार दिया ना। कहीं ना रिचार्ज कर। अरे! हमरे आईडी वाला। तोहरे आईडिया? हमरे आईडी वाला। कहीं रिचार्ज मार दिए। हाँ, वही मार, मार। चेक बतवा रहा भैया व्हाट्सएप पर। हमारे रहे भैया। तो 250 के रिचार्ज वो मार दिया। अरे तो काहे करे? हम थोड़ी कहना। अरे वो सब जोश चढ़ा रहा। जोश ऐसे ही चढ़ा रहा था भैया। तो ये बताओ, हाँ। पेट्रोल वेट्रोल सस्ता है कि नहीं सस्ता है? भैया हम नहीं जाने। महंगाई बहुत आएगा भैया। यही तो हम साइकिल चलाई। साइकिल के हम कुल छोड़ देन भैया, मोबाइल और धई दिया नहीं, रिचार्ज इतना महंगा हम नहीं कराए पाई। सादी मोबाइल ले लेना सैमसंग के, वही चलाई थे भैया। एक ठो लिहान हम सैमसंग के। अब माल बाल के चक्कर में तो छोड़ देन भैया। जब से हम वह मिले धोखा दिए से गाँव वाली, नहीं। तो मेरे बाद में छोड़ दिए। माल वाला कुप को लक्को ना है मेरे माल। हमारे पास चार चार ठो। अब ये भैया यूट्यूब पर वीडियो बनावे का यार। हाँ। अभी सक्सेस हुए का है, बहुत मेहनत कर दिए का। ठीक है। कॉमेडिया, तू तो कॉमेडिया बना रहे हो का भाई? हाँ, बनाई था, बस चालू करे वाला हम पाँच अरे छह दिन चैनल का नाम रहा? देसी का नाम रहा? विलेज देसी कॉमेडी। विलेज देसी कॉमेडी। अरे बढ़िया बनावत रहो यार। बस चालू करे वाला हम। चालू 6 तारीख से स्टार्ट है। स्टार्ट बनाओ जबरदस्त कॉमेडी। हाँ, देखो। चलबे करी एक ना यूट्यूब पर धमाल मचाए दिए खाली। तो और सब ठीक है ना? हाँ, और सब ठीक है। तो चलो चला जाते, का करी यार। चलो तो फिर मिला जाएगा। ए, ना थोड़े कहीं चले घूम वूम ले। लेकिन बड़ी महंगाई है यार। महंगाई तो बहुत ज्यादा हो गई महंगाई यार। इतना है कि साला वही सब, जैसे मलवन के भाव बढ़ गया, वैसे पेट्रोल के दाम बढ़ गया है। तब? तो वही सोची, चलो भैया चली थे। ठीक है, तब फिर मिला उला जाए कहीं। आओ, घूम, घूम जाओ। मालवन तो नहीं बुलाया? हाँ, नहीं, घर करा 5 बज गया तो हम चली देखी, अब दो चार जने। कौन पता घास वास काटे, कौन आई नहीं तो बुलाया होगा। नहीं, सब नहीं करी। अरे, न करबो। एक दिन घास वास उठवा दिया ना। हाँ, तो घसिया को उठवा के चक्कर में वो न कर दे। चलो, चलो, तो चला जाता है। फिर मिला जाई। फिर मिला जाई।